बढ़िया दिन है, बहुत बढ़िया दिन है। हमरे ई न बुढ़िया ही और घर का मनई यहर वहर सब भय है। अब बढ़िया दाल भात बनाए हन और सुखे भैया से ई रसगुल्ला मंगाए हन। अब खूब बढ़िया पेट भर के खावब और यही दोपहरिया भर सोई, बढ़िया पुरवाई ठंडा ठंडा चलत बा, नींद भर सोई बा संझा भर। आज तो केहू रोक टोक करे वाला नाई है। अब आज पेट भर के खाब, झूरे दलिया बनाए हैं अरहरिया के, और खूब बढ़िया भर भर भात बनाए हैं। बुढ़िया हमरे रहई तो कहई, "ई भर भर है चौरा, गटई धरत है।" तो आज अपने मन के चाउर बनाए हैं, खूब बढ़िया चौरा भूज के बनाए हैं, जैसे पलौआ बनावा जात है वैसे। पैसा बचा बचा रखे रहन, अब मौके से कहो सुखे भैया मिल गए, अब मंगाए हन, कहन उज्जर वाला रसगुल्ला लाओ, हमार बहुत दिन से खाए के मन कहत रहा, तो आज मौके से सुखे भैया मिल गए, अब मंगाए हन, आज खाब अपने मन पसंद का। चली थे अब खाई थे, इतना बढ़िया महर महर महकत है कि मुंह से पानी आई गया। आहा, नम नम नम, आहा, नम नम नम, आहा, बड़ा मस्त खाना है, बड़ा मस्त खाना है, आहा। अरे बाप रे बाप, दलिया भतवा से तो पेटवा भरि गए, अब लाओ रसगुल्लवा खाई। ओ, ओ, तो पेटवा जवाब दिया था, लेकिन कौनो मेरी, लाओ रसगुल्लो खाई ली, नाई कहाँ बचाए के धरब दाता। नम नम, आहा, नम नम नम, आहा, अरे बड़ा मजा है। उ देखही माई तनी फिक्का लागत रहा, और खाए में बहुत बढ़िया, बहुत, आहा। ओ, ओ, तो जान परत है कि पेटवा फाट जाई, इतना ढेर आज खाए ली हम दादा। बिना भूखी के दलिया भतवा खाए रहन और पेटवा वैसे ही भरा रहा, और रसगुल्लो खाए ली हम, जरा आहर तहर करत है दादा, अब का करी। अरे बाप रे बाप, बहुत तेज औंघाई लागत। ओ, अरे राम रे, अब का करी, अब लाओ ओलर जा, अब रहाइस नाई है बैठे बैठे। बहुत जोर नींद आवत है, ओ दादा रे। हे मटकी, मटकी रे, चल हम्मे खाना दे, सुबेरवा से खाए ना है, इतना तेज भूख लाग है। ए हे मटकी, मटकी रे, अरे कनवा तोरे सुनाए नाई परत है रे, उठबे, हमरे भूख ऊख लाग है कि नाई रे? का भा भैया हमरे मोटकी का, कहूँ मरुअरी तो नाई गए, एकरे परनवा नाई है, बोलती नाई है, केतना चिल्लाए चिल्लाए गोहराइत है। मरि जाए तो बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है, हम्मे राज होइ जाए राज, दूसर बियाह कैली, ऐसे मटकनी से छुट्टी तो मिल जाए। चिल्लावा करो, कौनो काम कहावा आठ चक्कर, तब ही सुनत ही मटकनी भैंसिया। मर गए तो बहुत बढ़िया भय, लेकिन थोड़े की नाटक नौटंकी तो करही के परी, नाई गौवा वाले कहिहैं कि बनवरिया का बहुत मजा आई गए, बहुत मजा आई गए। अरे ये हमारा मोटकी, अब के हमार ख्याल करी रे मोटकी, खबवा पनिया के दियाई रे मोटकी, उहू। ये हमारा मोटकी, के हमार धनवा राखी रे मोटकी, कहूँ चला जाई, आई तो यतना बुअलई मोटकी, उहू। जा भैया, एतना रुआई डारेन, लेकिन कौनो गौवा वाले नाई आए कि हम्मे चुपवइबे करें, कौनो सारे न देखाई परे। लाओ लाग बाज रही हिम, कौनो सारे के जाने अब्बे अगर पछर अइबे करें। मोटकी रे मोटकी, अब तो हमरे जियर क ससतिया तू कई कई गयू रे मोटकी। आवत है छेदी काका और सुखवा, और लाओ नौटंकिया शुरू किहे रही, नाई अब्बे कहिहैं ई कुल कि एका सारे का आनंद होई गए। ए, का भा हो निरहू भैया, का भा हमार रुए डारत हव? हाँ, हाँ, निरहू भैया, ई का भय, का भय रुए डारत हव तू दादा? अब का बताई छेदी काका, मोटकी हमार चल बसी दादा, अब हम का करी? ए, ई काव कहत हो निरहू भैया, ई काव जबनिया से निकारत हो, ई कैसे काव होई गए दादा? अरे ये हमार मोटकी पतोहिया, जवन कुछ बनावती रही, तो हमरे घरा पहुँचावती रही कि लई जाओ छेदी काका का दई आवो, अब के पहुँचाई? ओहू। ए, का भा बड़े जने, का भा रोए चिल्लाए डारत है? अरे, हमरे कनवा आवाजिया पहुँचा, हम जुरतई दौरन जात रहन मोहारा बहारे। अरे, अब काव बताई, मोटका जिज्जी तोहरे चल बसी दादा। ए, ई काव कहत हो बड़े जने, ई कैसे काव होई गए दादा? हम्मे सबका बड़की जिज्जी छोड़ के चली सो चली आई अपने घरा और हम चली गए अपने घरा। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब हमरे सबके सथवा के जाई सब्जिया वब्जिया चोरावे? ए हमार बड़की जिज्जी, उहू। अरे राम हो। ए झिनकू बप्पा, तू आइ गयो? और कब से हम अगुआरत रहे। चलो तुम्हें खाना वाना दे दी दादा। अरे भागो छेदी काका, भागो, बड़की भौजी भूत बनि गई, भूत। छेदी काका, सुखे भैया और ललका और दखिनहा, अरे हियाँ का घेरे हो तोहरे सब दादा? कहूँ मदारी उदारी आवे वाला रहे का? अरे बड़की जिज्जी, तू तो मरि गई रह्यू, मरि गई रह्यू, तू कैसे जिंदी होई गयू दादा? ए ललकी, ई का कहा थी रे? ई का कहा थी? मने हम ही खाए पी के सोई रहन, हम मरि गए रहन, क्या कहत बा? ए बड़की जिज्जी, बड़े जने ही रोवत चिल्लात रहे, और सुनेन हमरे सब दौरी आयन, रोवत चिल्लाए लागेन हमरे सब कि बड़की जिज्जी हमरे सबका छोड़ के चली गई। हे, हे, तनी ऐसी ताकवी, मने हम मरि गए रहन, मरी रहन तोहरे देखत ना, मने हम ओल्ली बैठी ना। ई जरा पुतऊ नदिया गाड़ा, तुमका तो मजा आइ गई होई, मजा आइ गई होई कि मोटकी भल मरि गए, भल मरि गए, आनंद आइ गई होई। लो लगनिया, लो लगनिया। नाही हो, नाही। अरे हम 10-20 आखर गोहरायन है, ऐसे कम नाई गोहरायन है, तो हम सोचेनी कि तहार टिकटवा कट गए, अब तुम्हें भगवान खिया पहुँच जाए खाए। जरा पूत, नदिया गाड़ा, रुक जा, हम तहार टिकटवा कटाई दी, रुक जा।